ये तो बड़ी बात हो सही। का हो राम भवन? दादा, जय राम जी की। जय राम, जय राम। और बतावा, का हाल चाल बा? ठीक बा भैया, ठीक बा। राजू, पूरा थनवा सिया लिया का? अरे नाही दादा, वो टेलरवा के 5 मीटर कपड़ा दिहन लाई हम। हम कहन कुर्ता और पैजामा दोनों सी दिहा। अच्छा। ऊ कुर्ता खाली बनई, पैजामा बनउबे नाही के। अच्छा, ई बतावा। हाँ। कहाँ जात है? जात हई ससुरारी। अब मेहररुआ हमार चली गबा, हाँ। वही काने जात हई जौन बा। अच्छा। हाँ। अरे भाईवा, तब तो जान ला ठिकवाए है एकदम। नीक लागत बा दादा? अरे गजब का लागत बा, एकदम जान ला मजा आई गया, ससुराली लायक ही है ये बा। हाँ, अब नवा नवा सियाए है, अब तंची फैलहरे बा त का करे, जौन बा कटाए बेकार होई जात। नहीं, नहीं, जा, जा। पूरा तो जो करे। अरे जानो पहुँच गए। अरे सारे, कौन रहा रे ई? अरे जीजा तू? अरे मारे सारे, हमारी इज्जत ले ली है तूने, कहत है जीजा रे भगवान। अरे जीजा, हम देखे ना है। चोटाने ना जीजा? अरे दूर समझ के। चोटाने ना, चोटाने ना, नवा नवा कपड़ा पहिरे ही, मारे फूंक के धई दिया। अरे जीजा, तू तो नंबर 1 कपड़ा पहिरे हो। तो? अरे, 5 मीटर में बना बा, 5 मीटर में। 5 मीटर में बना बा? अब? लेकिन आज हम पहली बार इतना बढ़िया कुर्ता देखत हई। अच्छा, उठावा साइकिल, वही जौन बा, रसगुल्ला वसगुल्ला फूट गया होए। अरे, उठावा ना यार, कुल रसई रह जाए, काहे लायक होए। अरे जीजा। देखा, हमें स्टैंड ना है। अरे, एक स्टैंड ना लगवा पावत है। अरे, मिस्त्रीवा मरी गे सार, ना आवत। ए जीजा, का? एक ठी बात याद आई है। बात याद आई है? हाँ। कहा? हमरो हले के मन कहत बा जीजा। हाँ? कहाँ हलबा तू? अरे, ये तोहरे कुर्तवा में हलैया है। हला ले जीजा भाई। नहीं यार। जीजा हला ला। अरे नहीं जीजा यार। हला ला। अरे नहीं राजू। हला ले। अरे नहीं भैया। अरे जीजा। ओहो। अरे अरे। जीजा, बहुत मजा आवत बा। का तो करत है? हाँ? अरे ससुर, यही में अपन मेहररुआ हलाई है। तू हल गया हमें। जीजा, नंबर 1 कपड़ा बना है, पूरा जैसे एसी में हला है। अरे निकरा राजू, नहीं के, अरे। मजा आवे, मजा आवे, डांस करी। अरे, अरे। जैसे, जीजा, जैसे रामलीला में डांस करी थे, जब पाए जाए तो जोर डारी थे। हाँ? अच्छा, छोड़ दे भैया, छोड़ दे, हमरे अच्छा, गर्मी लागत बा यार। हाँ, रुका रहा जीजा, एकदम होई ली। अरे, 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 का करत है? ये जाना। अरे, सार होई के ये कुल करबा हो? अरे, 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 हे जीजा। अरे, अरे, निकल, निकल, निकल। का हो जीजा? अरे, मार डारा ही मार। लेकिन जीजा, बहुत मजा आया, मजा ना कर। बतावा सारे, हल्के यही जौन बा। हे, हे जीजा। अरे, कौन टेलरई के है तू भैया? ई हमार कौन कपड़ा सी दे है? मारी सरवा हमार इज्जत लई ली। चला यार, तू घरे लेके चला। जा जीजा, भगा। आ जा क्या? ओह, चला यार, चटवा दिया, यहीं गिराई दिया। बहुत लेकिन मजा आया जीजा। बहुत मजा आए यार, जौन बा, का कही, लेके आवा कुछ। ठीक बा, ठीक बा, लेके आवा तुम। ले जीजा, सिट डाउन। हाँ? अरे जीजा, वो हरियर कहाँ लखत है, दौड़त है? Sit down. हाँ, वह तो लखत है, रेलगड़िया कौनी वार से आवत बा? हाँ? सिंगल डाउन कौनी वार भय बा? अरे रेलगड़िया ना आवत बा। हाँ। हाँ, ये अंग्रेजी में हम कहत है सिट डाउन। Sit down. हाँ। अच्छा, हम कहीं, कहत है। हम कहीं सिंगल डाउन, सिंगल डाउन करत है राजू। अरे, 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 अरे हो। कैसे बैठी यहाँ पे? अरे, अरे सारे, एकदम बैल बुद्धि है का सारे? इज्जतिया ले लेबा का सारे? कैसे बैठा है? और कैसे बैठ जात है? अरे सारे, एकदम बकचोद है का? चोर ना आई। आज तक हम केहू कुछ चोराए ना आई, जाने कि ना? अरे सारे, चोर ना, आन्हर है एकदम का सारे? नहीं, हमें बहुत दूर ले देखात है। अरे सारे, हम तो सुने रहन सारे भिलांडी है, लेकिन तू सारे दस भिलांडी है सारे नहीं के। ए सारे, अब्बे हमरे भौजी, हमरे मेहरुआ देखिहैं ना सारे ना, तो बड़ी बेइज्जती होए सारे। तब का करी? अरे सारे, ठीक से बैठ, ठीक से बैठ। ई सारे घुटैया लिए था सारे हमरे कुर्सिया का। तब कैसे बैठी बतावा? आज तक कुर्सी बैठे ना है हम। सारे यस घूमा, यस घूमा, यस बैठा। बैठा सारे एकदम मारे। यही नियर? हाँ। अच्छा। रुका रहा, हम भौजी बला के लेके आवत है। हाँ, बला के लेके आवा। एकदम लफंगे है। कुर्सी दइ दिहिन बैठे का, हम खटिया बैठे वाला मनई, हम जानी न पावत है कौनी मेरी बैठ जात है। तो का हमें चूतिया फूतिया बनावत है। यही इज्जत रहि गई ससुरारी में। अरे भौजी, का करत हो? पानी भरत रहन भैया। अरे बहुत सही काम करे हो तू, पानी भरे हो। हाँ। अरे जीजा आया है। हाँ। हाँ, अरे सार, उ तो सार जैसे बकलंडी लागत है एकदम। अच्छा? हाँ, कैसे बियाह करवा दिहु? अरे का नंगा आइ गए है, यस तू बतावत है हमसे। अरे चला देखा नंगा है का आवा है। अच्छा चला, हाँ, चल। चला पानी दे उनका। चला पानी वानी दी तो। अरे हे देवर जी, रुका तो। का बा भौजी? नंदोई इतना दिन के बाद आए हईन। हाँ। और जौन बस सेंट वेंट ले ली। अच्छा, ले ला। हाँ, तंचित सेंट वेंट लगाई दिए। हाँ, पानी ले लिया, लेके तू चला, हम आवत ही सेंट लेके। लावा, इतना दिन के बाद हमरे नंदोई आए हैं, लावा सेंट वेंटवा जौन बा गिराई ली और लगाई दी अब। तौने जाने कि हाँ, हमार सरहजिया भाई सेंट वेंट लगाइस। ले जीजा पनिया। भाई साहब, बतिया थे। ठीक बा। भौजी पता न का करत हैं। ले जीजा, बला ले भौजी का। बला लावा। महकू बहुत दिन होई जे ना आई देखे। नमस्ते। नमस्ते। का हो नंदोई? ई हमरा नंदिया के पेटीकोट सियाए ले आ का? अरे नाही, हम 5 मीटर कपड़ा बनवाए हैं ये का। अरे नंदोई, नंगे त ना है? नंगे ना है यार, देखा। हाँ, अरे नंदोई, तोपा, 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 तोपा का। नंगे ना है, इनका पहले है। अच्छा। हाँ, और भले हऊ? हाँ, ठीक है। अब बहुत गजब का लागत है एकदम। अच्छा। हाँ, बहुत सुंदर लागत है। तब हम कहन 5 मीटर के सियाई ली, अब तब चली ससुराल। हमरे मलकिन भले हैं? हाँ, ठीक है। अच्छा, अच्छा। तू भले हऊ? हाँ, ठीक है। अच्छा। हिला नंदोई। जानो, ई खाए के पहले खाए जात है का? हमरी जान, ई पाचन वाला कौनो चीज है, जौने जौन खा तौन पच जाए। हमें लागत बा उहे यार, लवा का हम खाएंगे। अरे, ई हमरे सरहज काव दई के चली गई कि खाए के पहले मार भरा भर, मार भरा भर हवा खोलत बा। हमरी जान कौनो चीज दई गई कि जौने कुल हजम होई जाए खाए के पहले, तब ढेर के खाई हम। हाँ, ओए, ओए। ओह, अरे, ई तो खूब भरभराए क हवा निकरी। आह। ये तो बड़ी बदबू आवत बा। का जनी सेंटवा, इसे सेंटवा दिए रहन, पता ना घरा अड़ाई गया। ई तो सेंटवो इस मेर महकत बा, बड़ी बदबू आवत बा। ओ, लागत बा जान ना बचे। ए छुटकी, चली देखी सेंटवा का जनी घरा गिरी गए। और ई तो बहुत झकात बा। अरे दीदी, बहुत बुरा गंधात बा का? अरे छुटकी, चल भाई, जरा निकल जाए। आ, चल, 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 भाई बेहोश हो जाबी। जा घरे, जा घरे, घरे जा, घरे जा। आ जीजा सारे। का भाई? बहुत बुरा गंधात बा। का? अरे, ई बतावा, भौजी हमरे जौन बाट सेंटवा देहली, उ का किहा? ओका त हम खाइ लिहे। अरे सारे, ओका खाए के नाहीं रहा है। अरे ओका खाते भरे में ना, हाँ। थोड़ी देरिया बदिया यस बढ़िया हवा भरे भरे, यस बढ़िया हवा भरे सारे, भरे। ओका ना, हाँ। कपड़वा पे लगावे के रहा सेंटवा। हो, सेंट रहा ऊ। ओका तू खाए गया है? हाँ, हम तो कहीं खाए ताईं दे हैं। तबे कुल गंधाता ही रहा जा सारे। अब की ना, हाँ। ध्यान से काम किहा। मान ले भौजी कुछ देइहैं ना, तो ओका कपड़ा पे लगा लिहा खूब बढ़िया। अच्छा, और अच्छा। खाया ना। ठीक बा। ठीक बा? तबे सारे, आधा सेंट खान गंधात रहा, आधा ई ताईं गंधात रहा। जा सारे। हमें कवन पता रहा कि लगावे के बा, इहो ना कहीं हल्या, हम तो का सूंघेन महकत रहा, खाई लिहन, और ओकरे बदिया हवा खुलत बा, सब का जानी का कहत है, हम जानते ही ना है। हमार दीदी जौन बाटे नंदोई का दई दिही सेंट, और बेचारू जान ना पाए खाई लिहे। अब इतना बुरा पादिन मारे रहिन, पूरी मड़ैया गंधवाए डाले रहिन। अरे हम तो बच गए ना, जो एको सेकंड हुआ रुकी होई तो बेहोश होइ गए होई हम। हमार तो राम नाम सत्य होइ जात। का बताई, बेचारू के नरक होइ गए। हम जाई जौन बाटे पान दे दी अपने नंदोई का, पान वान खाए ताकि उनके दिमाग कुछ ठौरी हुए। जाई जल्दी। कहो नंदोई, ई जौन भैंसिया बढ़ावत रहे, वह पहिन के चला आया का? अरे नाही, यका हम दर्जी का 5 मीटर कपड़ा दइ के सिलाए है। अरे तू अबहीं के देखत हो? अरे का करी, तब की आड़े में हमरे अन्हरी छाई रही है, मरे से बचेन, देखे ना बेहोश होइ गए। अबे तो जाए कुछ रहाइश मिली। अच्छा। मारे रहे पात पात, पूरी सरिया भरी डाले रहे। ओ। काव करी, वैसे दइन दी, दइ के चली गई। लिया, और ओका हम जौन बा खाए वाली चीज जान के खाई गए है। है ना? काव दइ के गई कि हम जनते नाही एका काव कहत है। तो सरवा हमरे कहे रहा, अब की जवन देइहैं ओका कपड़ा में लगाई लिहा, अब की खाए के नाई ना, तो एका हम कपड़वा में लगाई लिहा। हाँ, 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 अब जब सरवा हमार देखे तो कहे, "वाह जीजा, बहुत अच्छा काम किया आप तो।" हाँ? का होई गे? अरे जीजा, केहू कतल कर गया है का? नाही तो, ई जौन उहे तोहार मेहररुआ दइ के गा है ना, हाँ। उहे लगाए, तू कहे रहे कि जौन देइहैं तो लगाई है कपड़ा। आओ दिहिस हो। या ही है। ओहो, ये तो सारे पान हुए। ए सारे, एका तुम्हें खाए रहा है। हाँ। हाँ। तो तू ही कह रहा कि जौन देइहैं तो लगाई लिहा कपड़ा। या सारे, एकदम बैल बुद्धिन है सारे, बकचोदे है। भौजी हो, ए भौजी, हियाँ आवा तो। का भैया? अरे देखा तो सारे का, देखा वहाँ मलकिनिया पान दे रही खाए का, ई सारे अपने दहिया में लगा ली। जा नंदोई, हया एकदम बकलोला। यही कहे रहे कि जौन पाया तौन कपड़ा में लगाई लिहा। हमें कौन पता ओका खाए के चाही। कानी कैसे हमार नंद तोहरे साथे बिताए भैया। एक काम करा भौजी, ये जाए और जाए खूब बढ़िया पढ़ाई लिखाई है। हाँ, सही कहत है देवर जी। तबे विदाई करू, नहीं विदाई नहीं करू। बतावा, सेंट देहे रहन लगावे तो ओका खाए लिहा। एक काम करा और सारे। हमार जो हमार छोटकी दीस पान ओका तुमका खाए के रहा कि लगाए लिए के रहा? अब कहियो का हम आँखी देखे तो नहीं, का करी? ओ, भौजी, हाँ? एक काम करा, हाँ। इनका विदा करा और जा घरे। हाँ, सही कहा खूब बढ़िया ना जीजा, एक काम पढ़ लिख करा लिया। नंदोई। हाँ। तू सीधे जा भैया, पढ़ा लिखा। विदा न करबू? विदा न करब अब। जब तक तू पढ़ लिख के अउबा ना और सब चीज के बारे में जानकारी जब तक ना तुम्हें हुए, तब तक अपन नंद भेजब ना। सारे जब से आया है, तब से अंडे बंद कर जा सारे। जौन खाए बा, खाबे न करबा, जौन मारे दिमाग खराब, जा सारे लेके छोड़ के आई तुमका। हाँ भैया, इनका लेके जा, छोड़ के क्या?